अरे राम हो, अरे दादा, गोड़ा बहुत कस के पिरात है, उठाए नाहीं जात है। नैहरे में रहा तो चाहे भगल बनाइ लो, चाहे जवन कइ लो, सब मान जात है। ससुरे में चाहे गोड़वा टूट के लटक जाई ना, तब्बो केउ ना सोचिहैं कि हाँ, इन्हें दुख भवा है। ए छोटका, रहा दे, तोहार गोड़वा टूट बाटे, तू काहे केतना काम करथिउ? नाही जीजी, कइ लिया दे ना तो अम्मा रिसियाइ जइहैं, गोबरा या जुनिया तक के परा रही दुअरवा पइहाँ तो। चलो हटाओ तू, हम करे दीता है। जा तू बल्ली जा, जानियो, ना तो और सूजन ही आइ जाई गोड़वा में तोहरे। या जीजी, एनरिया कुलवा पइहाँ टूट गए बाय, मोचा आइ गए बा डखौरवा पइहाँ, गोड़वा पूरा सूजा बाय, का कहा जात है, मुड़वा में चोटाइ गए रहे ना। यही लाने त कहित बाय छोटका, जाए के तू बल्ली जा ना तो और गरुआइ जाए ना, तो ये घरे का दुख समझे वाला नाही बाय ना कि समझ जाई तहार दुख, और तुहें दौड़ाए नहीं कामे बूते कइहाँ। जा तू छोड़ दे, हम कइ लेबे सारा काम। ठीक बा जीजी, तो तू अम्मा का संभार लिहो। हाँ, हाँ, तू जाए के आराम कर ले थोड़े। का हो, कहाँ चल दी? गोबर तोहार बप्पा लेके जइहैं का? नाही अम्मा, हम लेके जात रहन तो जीजी कहन कि तू रहा दे, हम लिहे जाबे। कहा मटका, तू कहे है का? हाँ अम्मा, हम ही कहे हयन। जब ओकर गोड़वा बिस्कुल गा बाय, चोटाइ गए है हथवा गोड़वा मइहाँ, तो ओका कौनो जरूरी बा इतना काम में धावे कइहाँ? बड़ी आई प्रतिपाल करे वाली, जवन काम दिया है खेते में जाए के सगरो पियाज खोद के घरे आवे के चाही, बता दी थे, हाँ। ज्यादा प्रतिपाल करे के कोशिश ना करे केहू के। माटी गोबर नाहीं खाता है कि केहू जांगर नाहीं बाटे जरी गवा है, जानियो। सभे आपन आपन काम करो जाए के। चल के सगरो गोबर उठाए के पाथ के तबाही बताए दी थे, हाँ। तुम्हें राज रोग जौन जिंदगी भर पकड़े रहा था, सब जाने से तहर राज रोग हम। जेठानी बनी ही बड़की, आइन ही प्रतिपाल करे उनके। तुहरे किरवा परी बूढ़ा, तू घुल घुल मरबा बताया दी था, हाँ। तोहे नरकम पैठारी न लागी, तोहार जवन करानी बाटई। चली जाबो टिंगा बाई का तुहू ऐसा ही। रह दे जीजी, हम कइ लेबै। रह दे दादा, हमरे खातिर तुहू चार बात पावत हिउ। बड़ी हरामी नहीं, ई जवान नहीं हुई तो और कला करत रही हुई। चलो जीजी, छोड़ा हुआ ऐसा नहीं, जाइत बा वही खाना बनावे खाए। तू चलो खाना बनाओ, हम आइत बाटे। गए होती डॉक्टर का बताइ दिया होती, जवन जवन दिक्कत रहा तुम्हें, त काहे कहीं यही में झलती हो? त बूढ़ा कहाँ मानत ही हो, बूढ़ा के इशारा चलत ही त क्या का करे तुम्हें? वो हमार जीजी का करी हमें? बूढ़ा सोचत है इनके छोटका घर से बहिरे ना निकरे। वो हमार जीजी जेका बिलाहिन का हुई ना, वो घर ही में लइका बिलाई सकत है। ई नाहीं जनते ही आज के जमाना में जितना हमरे सभे करीत है ना, उतना केहू दुनिया देश में ना करत हुई। नाही, वही मझिला के औकात नाहीं है कि कुछ कहि दिए। लड़ लड़ काँपत ही मझिला का दिया का। और हमरे दुइ मिली का पाँव तो सूली पे चढ़ाई दिए। ना जानी कौन उन्नु को सरहा था इनके जीव में कि जौने जवाब नाही। वह तो डॉक्टर बताए रहे तोहरा आयरन के कमी है, विटामिन सी के कमी है, दौका हना गोलिया बिन दौका हुआ तो है, जौन खुनवा कम हो जाता है, वह कई कमी है। जिज्जी हो, नैहरे में नाहीं हन कि डॉक्टर साहिब का बताई दिए कि डॉक्टर साहिब हम नैहरे में हन, हम ससुरिया में हन। त छोटका नुस कहे नाहीं पाई रहा कि कौनो ताकत वाकत का सुई लगवाई दिए। अरे राम कहो जीजी, लटकन लटके फसिया चली जाई, लेकिन वहाँ से ना कहो जिंदगी में यहाँ। ताकत के ना पता पानी भर के लगवाई दी हमरे जीजी, वो सगर अपने महतरिया कहवा मानत है। वाह रे दादा, वाह रे दादा, हमारे पीठ पीछे हमारे बुराई कैसे झोंके हैं दोनों जनी। जीजी, बूढ़ा पावन तरुआ डेली खिचड़िया नोन खवावे हमें। कनियान के नम्मा हो दाल बनवाई ली, खाई ली, हमरा विटामिन के कमी है। त कहा थी, तहार बाप दादा का खवाई के पठाया रहा? तोरा जिंदगी भर खुनवा के कमी रहत है। अरे बाप दादा खवाए रहता तवन जिंदगी भर धरा रहत है। तहार बाबा दादा खवाए रहे तवन जिंदगी भर धरा रहा। आ एक बुढ़िया कहीं ना, मना कहता उल्टे टांगी के, अब टंगवा टंगवा काटे खवा जीजी ना, त मनई है जाए। ए नाई तब, रिसिया हमारा बहिनी बड़ा जोर लाग रहा, बस हम खाली कुछ कही नाई पाए ना लज्जा जुझ के मारा, ना तो मैं ढकेल दिया भाई बैकुंठे चली जाती न। ढकेलियो, ढकेली तू हमें बैकुंठे पठाइयो, आज से देखत आज के कौन करानी करब। यतना जिज्जी हरियर सब्जी, यतना झगड़ा लड़ाई पर तब लइके आया है। वह कहिन कि अम्मा का देखे ना देखायो। कहा तहारी अम्मा हमें ली ले ले है, खाई ले है, हैं? नाई बोली तो नाई बोली तो है। जब बोला तो छपरा फाड़ दिए, बताया ही थे, हाँ? ऐसा ही नहीं, ऐसा ही ना, जब बड़का लड़का भवा रहा हमार जब, तब का कहे, अरे काजू बादाम पिया जाता है, मुनक्का खावा जाता है। तब ना बूढ़ा का जांगरा इतनी माई का, तब बूढ़ा का खटिया पहिया वाला दे मार पीट के। अरे वलरबो तवन जनाबा, ऐसे बहिनी दुनिया में गारी सराप सुनावे हम्मैया। दुनिया लग बूढ़ा कहिया गारी तोप दिहन हम, आय बहिनी गलत कही तो कहो। आज हमार 30 साल आवत जात है का, एक लफ्ज बूढ़ा कहिया कहन नाहीं है, कुछ कहन हुए। लेकिन तब बूढ़ा जवान चाल चलत रही कि दई पनाह मांगते, ऐसे ही ना हमें घर में बंद कर दिए बहिनी। अब दुई दुई तीन तीन रोजिया पनिया ना दिए, हमें के पनिया दिए। हम यहाँ सोचत रहन, बहिनी वा, बहुरई देव हमारा दिया, तब बताई वही लागे तोहरा बुढ़ंचा, अब हमारा बहुरा है। अच्छा, त दिन बहुराई है दूनो जनी मिलके, वही कही देवराना जेठान का इतना पटरी खाता बाय। एक काम बताई तुम्हें, आज करे के है बूढ़ा साथे हम सबका। कहा जीजी? एनहिया आवो। का बात है जीजी? कई बात है। बूढ़ा कहीं आज वाली है। पक्का ठीक है, सुधा लेके चला जाए, तो लंबा आया आवा जाए। ई तो बात तू सही कहू जीजी। बाप रे बाप, कौनो हमरे प्रति कौनो साजिश रचा जाता है हमरे पीठ पीछे। आज तो हमें लागत है जागी के सोवे पड़ी। न रही बाँस न बजी बाँसुरी। ठीक जीजी, तू जाओ सामान सोहर करो। बाप रे बाप, ई बात तो हमें बुढ़ऊ बतावे पड़ी। जीजी, आज इनका सगरा मस्ती ढील भैया, जब अब्बे सोए उठिया है ना, जब ताले में परी मिली है, तब पता चली कि पतोहियन के सथवा कहा कहत रहन हम। नाही बहिनी, यही जानत रहीन कि खाली हम ही नूहन, हमारन खाली जांगर है, हमन खाली बुआ लाई जानित है। ये जीजी, घरे में नहीं पूछे तब का कहबो? का कहबो का? ज्यादा लपड़ चपड़ ना करबो तो केहू शक ना करी, बताया दीत है। और जब जब सहमी रहबो तो सभे शक करे लागी। खैर शक तो केहू ना करी हमरे सबके ऊपर। भतारी काटो नहीं कहे, यही में चाल चली है दोनों जनी हमारे साथे। तहार तो मजा ही अब हम निकारब। या जीजी धीरे धीरे बोल, तक हम बुढ़िया जाग जाई ना, त हमार सबका सीधे मौतिया कराई। सही कही रे। अच्छा, त हमारा साथ चाल चलबो तू। रुकी जा, बताई थे हम। बाप रे बाप, एन्हरे कुल का दिया खा दादा, हमरा साथ कैसा धोखा करे हैं। उ तो कहा टाइम पर हमारी आँख खुली गवा। अही रे मोरी मैया जीजी, बुढ़िया कहाँ लुकाई गए? हम तो लइकन करम करे खत्ती होई गवा कांड दादा। ये रा भतारी काटब तू, हियारा, हियारा बा तू हम्मे, तू हम्मे लइके रह दफना में भतारी काटब, अरे या गौ हई जाओ, तहार करनी सगरम हम जान गया, मैं दभी नहीं ता बताई, पटकल सभे अब हम हियारा कस गई। ए बुढ़िया मिल जा, ए बुढ़िया कहाँ आई रे? या जीजी, कहूँ ना बिलगात बा, कहाँ चली गए? या बहिनी, कहूँ भूत परियत का त नाहीं उठाए लाए रहे हम सभे? अरे नाही जीजी, भूत परियत का हम सभे नाहीं, भूत परियत अम्मा कहिया उठाए लइगा हमें लागत है। बताई काटो अम्मा का भूत उठाए लइगा बा। मैं दभिन नहीं नवा हुआई दियो। या जीजी, हम तो कहते हियाँ हियाँ रहो, फझा भागो घरे जल्दी से नहीं। सही कहियो रे। बाप रे बाप, आप दो तीन दिन घरे ना जा तब वही लागे पता चली। हमारे साथे चाल चलबा, चलो अब।